नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे न बोलई। नंदनमा। हाँ सरदार। का रे सारे, हमहीं अकेले गाई, तोहनो दोहराउबे? ए, तोहनो दोहराउ, का करत है? हाँ, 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 सरदार, गावा, सरदार, गावा। दोहराउ। नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे न बोलई। नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे न बोलई। का रे, हे कवन आ रे? सरदार, रोबिना है। रोबिनिया? ए रोबिनिया! का सरदार? का रे, तोहका अउर कतौ बैठे के जगह ना रही, काहे मुड़वा बैठ ले होते? अच्छा, मुड़वा बैठे के बे? हट, चला जा, ससुर की चाप दे बंदूकी सही हो जाए। क्या बाहर बैठ? चला यार, आवा। देखा सारे के, देखा। सरदार के मुड़वा बैठे थे। अरे, हम गावत रहे, तै दोहराए नहीं पाए, मुड़वा बैठे रहे। का सरदार, केहू लड़की उड़की भाव का? नाही, आज सरदार बहुत खुश हैं। खुश हैं? हाँ। काहे, जौन सरदार का आँखी फूट गई रही क्या? ससुर। का रे, कौनो व्यवस्था उवस्था होए कि नहीं? कौन व्यवस्था होए? उधर, उधर सोहर गावा, अब भाई अपना ही पेट भराए गया है। का रे, तोहन हमरे साथे इतना दिन रहे, अउर तोहन का पता बा कि एक आँख हमार गड़बड़ बा। हाँ, यही हाल रहे, दोनों आँखी गड़बड़ाई जाए। ई नटुआ सार फिर बोलेस। ए सरदार, उ वाला जमाना गा, सरकार बहुत सख्त होइ गई बाटे। हर दुकान, हर चौराहा, हर बाजार, हर मोड़ पे पुलिस खड़ा रहत है। रच्चौ पता पास हमसे गुंडा ही ने तुरंत गोली मारे। हमार अखिया आन्हर बा, दिमकवा नाय। ए सरदार, हम एक चीज बताई? बताओ, लेकिन सारे कुछ अंड बंड जिन बोले। अरे, कुछ न अंड बंड बोला, तू ते हमेशा वही कहत रहत है। बताओ, बताओ, तोहरा सुन ले। यही समय एक ही उपाय बा। कवन उपाय? भीख मांगे की। का रे सारे, गुंडाई छोड़ के चली कटोरा लेके भीख मांगी? नहीं, तब रुरुआई, खाए के मिले ना एक्को कबर। एकरा पहले कहाँ से मिलत रहा? अरे, तब जमाना दूसर रहा। सरदार, सही कहत बा, एका बतिया मान ला। मतलब, एक तोहरो मन बा चली भीख मांगी? ना मांगबा तो ना, ना सोहर गाबा पेट ना भराए, जब भीख मांगबा तब पेट भराए। का रे, तोर का विचार बा? तहूँ कुछ कहवइया है, खाली घुरवन किनारे बैठा रहबे। हाँ सरदार, सही कहा तेने। दिन में भीख मांग जाए, रात में रंगदारी कही जाए। हाँ। तबे पेट भराए। सही बात, और का? देखा, कुल मिला समझ गए, तोहूँ समझ गया। तब होइ जाए? हाँ। हाँ, बिल्कुल सरदार। होइ जाए। तो लेकिन ऐसे चलब रे भिखिए मांगे? कपड़ा बदले चुटकी में का? अमेजिंग। का रे रोबिनिया? हाँ सरदार। हमसे भिखारी लागत अही चोर रे? दुनू मिलजुलिया लागत अही। कहो सरदार, ए पोजीशन के भिखिए दे? जे भिखिए न दे, चोरी करवाए। का रे सारे, इतना दिन गिर गए नीचे हमार से के, अब हमसे चोर ही चोरी करब? अरे तो चलबो करबा कि बांसा पेले रहबा? तो ना सारे जे मिले हैं कुल हमारे चापत है। अरे चला सरदार, घाम लागता है। चल रे। चला। चल सरदार। भौजी के ओठ लाले लाल, करावे जो बनवा बवाल। यह देखा, गाना गावत है। अब हम बोलब गार्जियन जी आए। चुप सारे नहीं ते। चल। को है सरदार? का रे? भीख मांगे चल तक मजाक करता है। अब्बा, इतनी देर का होत रहा, रिहर्सल होत रहा, वहाँ पार्टी चलत रहा। ससुर का नाती। चल। आए त ऐसे चली, जेकरे घरे चलब तो बंदूकी भागे लागे, भिखियो न दे के। असल में ना बंदूकी टांगे टांगे आदत पड़ गई बाटे। एक काम कर, बंदूकी यहीं चुराए दे। हाँ, चुरा, चुरा, तुरंत। हाँ। यहीं चुराई। चुरा, चुरा, चुरा। है दी। लौटे लागे खियाल से फिर ले लिए। ठीक है, ठीक है, ठीक है सरदार। ओ सरदार, मोर धई देई? नाही, तू जिन रखा। उहाँ नानक बिया पर बाटे, उहाँ ले चला दगा ले। चल रे। चला। धई क्यों? धई दे। आवा। अरे ए सरदार। का हो रे? ऐसे ही भीख मांगे चलबे? तब कैसे चली? कुल निकार के धई देई? अरे ती ऐसे जेकरे जा भीख ऊख दे। एक काम कर, जवना हाथ गोड़ तोहन विकलांग कर ले, जे ये देखे ने के नहीं बेचारे खातो गोड़वा एकदम विकलांग भवे, दे दे ही मोहाई के। हाँ, उहे तो महू कहत ऐसे? अरे? हाँ, और का? हाँ, टेढ़ कर ले। हाँ। तो चल ऐसे। जी। हम गूंग हो जाते, चला। हाँ, चला। ऐसे कर ले। ए सरदार। हाँ? वो घरा देखा, चला, चला। हाँ, चल। सारे देखे, सीधे सीधे जिन कौनो बोले। अरे नाही, टेंशन नहीं लो कर। ना? आए? ए बहिरा? हाँ। पैसा हम बहिर रहे। अब सारे कौनो सुन लेंगे। ए मावा, फेंक दे जा। ये तो बा ना, फेंक ना दे। आए दिन मावा कुछ खाए पिए ना है, 4 दिन हो गए। 4 दिन हो गया तो का करी? सब बने घरे, हाँ? नहीं, नहीं। ए बूढ़ा कनखिया लगाइला, अब ना होबू जवान। ए बूढ़ा कनखिया लगाइला, अब ना होबू जवान। अरे बाल बच्चा सब बाल नहीं है, कनखिया कमल करता है। ए बूढ़ा ए भैया सारे, ए भैया सारे। मामा गुस्सा के देते हैं। ए दादी, गाना गा, गाना सुना ले, हम भीख दे। नहीं, ना दे, भीख ना दे तो का। अरे मामा, जवन कुछ होए दे दे। कमा के दे, हाँ। ना देबू, तेरे में यहाँ आंधी पानी है। ए भैया, ए भैया सारे, ए भैया सारे। चुप रह, चुप। वहाँ तन भीख ना आवे। क्या? सरवा। टेढ़ करे करे हाथ पिराइ लिया। करे और कौन उपाय बा? भिखारी बन गए, लूज लंगड़ होइ गए, गूंग बहिर होइ गए, तबो सरवा पेट भरे के ना मिलत कुछ। सरदार, ये एक उपाय और बा हमरे लगे। कौन उपाय रे? बताओ सारे, उहउ आजमाइ लिहा जाए। चला, पहले वो अगवा दुई घर और बाटे, उहीं मांग लीजिए, अगर मिल जाए ठीक, नाहीं तो उपाय हम बतावत ही। हाँ, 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 सही कहा सरदारी। हाँ सरदार। हाँ, ओकरे बाद सोच जाए फिर। लड़का घर वहीं देख जाए। हाँ, चल चल। तब। वहीं पहुँचे, फिर ऐसे कला बनाई ले। ठीक, ठीक। वाह हो भैया बहिनी, देख दइता भिखारी आइल बा। अरे निकरा हो काका, भीख दे जा, देखा दुआरे भिखारी आइल बा। ओ दादी, भीख दे जा। अरे भाई रे, कहाँ ना है? ए सरदार, हाँ? लागत के हुआ ना है। सराव घरे में सब रहत हैं। एक काम कर, चला एक आध करो देखे। आवा। चल। नसीब में कुछ ना है। चलो, चल जाता है। अरे, ये घर आ, चला देख ला। बुढ़िया ठीक है, बुढ़िया ना दे। रुक सारे तो पहले। सरो। करे? हाँ सरदार। अबे तो कहे अगवा चल दुई घर बा, ये घरे आज कौनो मनई दर्शन ही नहीं आइने। हाँ? सरदार जाना था बड़वार घरे कुछ मिलत ना, खाली देखे का है। वही अंदरवा वही अब निकरत के बाटे इतना टाइम ही। हाँ। तब अब का करी? अरे एक व्यवस्था और बा ना। तोहार कुल व्यवस्था ही रहा था, कौन व्यवस्था बा? सुनबा ना पहले, बताओ भाई तो। अब भाई गाय भैंस छोड़े वाली व्यवस्था बा। अरे सारे अब यह गाय भैंस छोड़ी, छेन बोकरी छोड़ी। अरे सरदार, यह तो ना जानता है, एक अगर गाय भैंस छोड़ लेबे ना, 40,000, 50,000 के एक एक भैंस बिचाते हैं। हाँ सरदार। हाँ सरदार, सही कहा था आई। दुइयो चार छोड़ दिए, साल भर बैठ खाबे। चल सारे, अब कुछ ना, यह कही जाए। चल आगे जवन देखिए। जवन कहबे तवन तवन करवाओ। चल। चल आगे देखें। हाँ। सरदार। हाँ। देखा, एक गाय, एक बछिए बाटे। ये भी देखा। हाँ। छोड़। नहीं सरदार, हम ना छोड़ब, वह मार मुर दे तब। सरदार हो। का रे? हमका लाग गइये लागत है। हाँ सरदार। ले चला सारे, ना कुछ तो दूध ही मिले। अरे तो तुन्हन का लखा दे, छोड़ ले लक से। सरदार तू छोड़ा, हमसे लखा तई ने। अब हमें से मार दे। हले सार पकड़। हाँ जा छोड़ा। पकड़ा, हाँ नहीं ते। चल, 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 देख जेरी। ये सरवा कौन बढ़ाई बहाने छोड़ता ही नहीं भाई। अरे सरदार जल्दी के ना। अरे रह जाते सारे। कवन है सार, हमरे गइये के लगे छोरत बाटे, का लागत? का रे सारे, ते हमार गइये छोरत है? मुनुआ, ए चोर आइ गे। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे बचाओ, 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 अरे भाई। सरऊ आए हैं हमार गाय छोड़े सबेरे। ए विधायक, कहाँ बाटे रे? का रे, तोन्हन के मिले आए रहे छोरई? हाँ, के मिले रहे तोन्हन? ए भाई, हम ना छोरत रहे। तब के मिले रहे? तोहार गइये छोरा रही, हम बान्हत। अरे भाई रे भाई। के मिले आए रहे, सच्ची बता। के मिले रहे तोन्हन? भैया बताए? हाँ। हमरे साथ दू मिले रहे। कहाँ गए हैं कुल? कहाँ गए हैं? यहीं कतौ भाई। को भैया, नहीं यार भाई, अरे भाई रे भाई। झूठ बोलत है। के मिले रहे? भाई, बताओ। चार जने रहे। नाम का हुआ है चारों के? एक मिले के नाम रोबिन है। हाँ। एक मिले के नाम नंदन है। हाँ। एक मिले के नाम विधायक है। हाँ। एक मिले के नाम धर्मेंद्र है। चला, कौनो बात ना, तू तो पकड़ा ना है। ए चला, भैया, ठीक बा। तोहर हम ऐसे जात रहे, तोहर गइये छोड़ा रहे। छोड़ा ले, था, खींच ले। अरे, भाई, भाई, ए भाई, छोड़ दे। ए भाई। अनियार है का? सरऊ दिने में गाय छोड़े कहता अनियार होई गे। अनियार है का? कुछ दिखात ना है हमरे। खड़ा हो। डगरिए का चल, अरे यार, तू का बांध एक ही बेर रस्तवा? पेड़ में। हाँ, ओरे। चल, चल, चल। एक ही बेर रस्तवा? हाँ, चल।